जवन चटकीला भौजी और बहिरा काकी बताइन उहै करू। भैया तो भौजी के भगइहैं ना, अब तहीं कौनो दिमाग लगाए के इनका खदेर हियाँ से। चिंता ना करा बिटिया, बस बिहान सबेर हुअत हुअत ये घर छोड़ देइहैं। अरे मोरी माई हो, ओ ललका जिज्जी, जब पतोहिया के भगवइन क रहा, घर में रहइन नाहीं दिए के रहा, तो का करे बेटउआ के बियाहवा कराइन ही? और का बहिनी, न बियाह करती न पतोह आवत, और न इनके जीव के आफत हुअत। मारे ही ओकरे बेचारे जीव का नरक कइ देहे हैं। वही तौ ललका बहिनी, अब इनके घर में घटना घटत बा, तो ओकर बेचारी कवन दोष बा? अरे बहिनी, कहती रही कि हमरे पतोहिया गोड़िया ना सही बा। ओ चटकीला जवन है, रोज इनका आए के भड़कावत हिन, कहिया तोहरे पतोहिया गोड़ी ना ठीक बा, तोहर पतोहिया कुलच्छनी बा, तोहर पतोहिया चपराहिन बा। जनतू ना दखिनहा बहिनी, जैसे चटकीला बूढ़ा हरदम उनका भगावा करत हिन, वैसे सोचत हइन केहू के पतोह सुख से न रह पावे। हाँ, बतावा तो जीजी, जब तोहर राव रंग ना ठीक बा, रंग ढंग तोहर ना भले बाटे, तब का करे, बूढ़ा भगउबे करिहैं ना। हाँ बहिनी, इनके चक्कर में चले दूसरे घर बर्बाद हुए। अच्छा हे ललका जीजी, सब जनी चली गई, आओ अपने सब भागी चली, नहीं अपने सबका देखिहैं तब और अब बोली बोलिहैं। हाँ, तो हम केहू डेराई थी का? हमें गरियावे केहू मुँह पे तो बताई वही लागे। अरे चुप रहा ललका बहिनी, चला अपने घर के काम बूत देखी, ये सब जवन करत हैं खुदे भोगिहैं एक दिन। अब जात है इनके नैहरे, इनके बाप से बात करब, कह दिया कल्ले में आए के अपने बिटिया का लिया के लेके जा, लिखा पढ़ी के साथ। आ इनका बाप ना मनिहैं, तो फिर दूसर उपाय करबे। जिनगी रियगा होई गई राम, जिनगी रियगा होई गई राम, जब से आई बा पतोहिया, जिनगी रियगा होई गई राम, जिनगी रियगा होई गई राम, जिनगी रियगा होई गई राम, जब से आई घर पतोहिया, जिनगी रियगा होई गई राम। कि बूढ़ा करे सब उपैया, कब पतोहिया जाए राम, कब पतोहिया जाए राम, कब पतोहिया जाए राम। बूढ़ा करे सब उपैया, कब पतोहिया जाए राम। चली देखी बूढ़ा माई कवन कांड करत हईन। अरे, का बात बा? आज समधिन जी हमरे घरे आवती हैं। समधिन जी प्रणाम। प्रणाम। आवे बैठे समधिन जी, गर्मी बहुत हुअत बा समधिन जी, और बड़ी दूर से आवत है। आप बैठा, जुड़ा तिनची, अब हम जाई कुछ जलपान ले आई, पानी वानी पी लिया, फिर बातचीत हुए। तोरे किहाँ दाना पानी करे ना आए है, तुमसे कुछ जरूरी बात करे आए है। काहे समधिन जी, कौनो बात बिया का? हाँ, बहुत बड़ी बात बिया। अब पानी सर से ऊपर हो चुका बा। का बात करत है समधिन जी, हमरे कुछ समझाइन में ना आवत बा। अब्बे समझे में आए, घबरात काहे हया? पहले हमार पूरी बतिया तो सुना। तब बतावा समधिन जी, जवन कहे क होए खुल के कहा। देखा समधी जी, अगर अपने बिटिया के अउ आपन भलाई चाहत हुआ, तो अपने बिटिया का हमरे घर से लिया लावा, उहो लिखा पढ़ी के साथ। अरे समधिन जी, ई काव कहत हइन आप? काहे, कनवा बहिर हया का? सुने नाई काव कहत हई? अपने बिटिया का लिखा पढ़ी के साथ तलाक कराई दिया हमरे बेटवा से। अब तोहरे बिटिया के हम ना रहे दिया अपने घर में। इतना आसानी से आप कह दीन समधिन जी कि अपने बिटिया के तलाक कर दिया, उतना आसानी सब बाय ना आए। काहे ना आसान बा? हम वकील साहब से बात कर ले है, अब तलाक का कागज भेजवाई दिया, अपने बिटिया के लियाई लावा, साइन कराई दिया, अब हो जाए छूट छुटैया। तो ई बतावा समधिन जी, हमरे बिटियवा से तलाक लिए का आप कहत हइन, ओकर कारण काव बा? काव किहे बा हमार बिटियवा? आखिर हमरे बिटियवा गलती काव बा? गलती, गलती पूछत है? अरे जब से तोहार बिटिया गई बा हमरे घरे, हमरे घर का सत्यानाश होई जात बा। ई काव कहत हइन समधिन जी? जब तक हमार बिटिया हमरे घरे रही, तब तक हमरे घर में त नाय कौनो विनाश भा। और तोहरे घर में हमरे बिटिया के जाते कौन विनाश भई जाए? जौने दिन तोहार बिटिया हमरे दुआरी गोड़ धरिसि, वही दिन हमार सुहाग चला गा। ओकरे दूसरे दिन इतनी नीक बछिया रही हमार, हमार बछिया चली गई। ओकरे तीसरे दिन इतना बढ़िया पिल्ला जियाए रहन दुइ ठू, हमार दूनो पिल्ला खतम होई गए। और तीसरे दिन इतनी बढ़िया हमार पठिया रही, अपने नैहरे पाए रहन, हमार पठिया मरी गए। अबही कम विनाश भा बा? का चाहत है समधी जी, हमहू निपुर जाई तब ठीक बा? ई बतावा समधिन जी, आपके घर में जौन घटना घटत बिया, ओकर जिम्मेदार हमार बिटियावा कैसे होई गए? काहे ना जिम्मेदार बा? पहले तो ना हमरे घर में लगातार इतनी घटना घटती रही। जब से तोहार बिटियावा गई बा, तब बस हमरे घर में ई सब घटना घटत बिया। एक महीना बर्दाश्त करत है, अब ये से ज्यादा ना है। अब पानी सर से ऊपर होई गबा। अब हम तोहरे बिटिया का एको मिनट अपने घर में रहे न दियब। चल के अपन बिटिया लियाई लावा, अपन लिखा पढ़ी कइ लिया, तू अपने बिटिया के कहूँ अंते बियाह कइ दिया, हम अपने बेटा के कहूँ अंते कइ दिया। बात खतम। आज से तोहरे घर से हमार रिश्ता खतम। एक बात जानी समधिन जी, केतना कष्ट से कैसे कैसे हम व्यवस्था कइके अपने बिटिया के बियाह करे हई। अगर आपका बताइ दियब ना, तब दांते के तरे आप अंगुली दबाई लेइहैं। कवन कष्ट उठाए है? कवन कष्ट उठाए करे है बियाह बिटिया का अपने, हैं? का समधिन जी, एतना दान दहेज मांगे रही हू, ओतना दान दहेज दिए के हमरे हैसियत रही? अपने बिटिया के दहेज दिए के मारा हम आपन 2 बीघा खेत गिरव धई देहे हई। हमरे बेटवा के फेफड़ा में सूजन भई रही, अपने बिटिया के ब्याहे के चक्कर में ओके सुई दवाई नाई कराए पाएन, ओकरे कैंसर होइगा, उ बेचारा चली बसा। हमार बेटवा आज एह दुनिया में नाई ना। तोहरे सबका दहेज दिए के चक्कर में एतना रुपया हम कर्जा लइ लिहे हई कि पूरी जिंदगी वैसे हम उरे ना होइ पउबे। कौने पाप कहती हैं कि अपने बिटिया से तलाक देवाई दिया हमरे बेटवा का? ई तो हम कभौ ना करब समधिन जी। काहे ना करबा? करे के परे। हम तोहार बिटिया अपने घर में रहे न दियब। देखा समधिन जी, हम आपन बिटिया बियाहि दे है तोहरे घरे, अब कैसे तू रखबू, कैसे ना रखबू, ओकर जिम्मेदारी तोहार ही हुए। बाकी हमरे बिटिया के ऊपर अगर कौनो कष्ट भवा और कौनो हमरे बिटिया के ऊपर दिक्कत परेशानी भय, तो हम छोड़ब ना तोहरे कुल घरन का, बताई दियत है। एतना जब बिटिया के मोह बा, तो काहे ना अपने बिटिया के लियाए लौट्या? लियाए के तो हम ना लाउब, बल्कि हम अपने बिटिया के देखे चला आउब बीचे बीच में, ठीक बा? कौनो कष्ट मुसीबत होए, कौनो चीज के कमी होए, हम लायक ओका पूर कर दिए बा, लेकिन हम अपने बिटिया के घर ना छोड़ाउब। ना मनबा? नाहीं, ना मानब। हम इतना कर्जा उधार लेके अपने बिटिया के बियाह कराए है, अब दोबारा हमरे पास उतनी सामर्थ्य ना है ना कि हम दोबारा अपने बिटिया के बियाह कर दी। ठीक बाटे, जब तू अपने बिटिया के ना लिया के लउबा, तब फिर अंजाम एकर बहुत बुरा होए। ठीक बा, जवन तुहे करे के होए, कइ ली। ठीक बा, हमें जवन करे के बा, हम तो करबे करब, लेकिन चिल्लाया ना बाद में। अब त हमका लागत बा कि अब हमें अंगुरिया टेढ़ करइन का परे, ये से ना मनबा तोहरे सा। समधिन जी के नियत सही नाहीं लागत बिया। बिहान सबेरहिन हम अपने बिटिया के हाल खबर लिए जाब। बोल, जाबी कि ना जाबी हमरे घर से? हाँ? जाबी कि ना जाबी हमरे घर से? अरे हे माई, हने ले छातावा, नवा छाता लिहे है, बहु बढ़िया चकलहन नुआ की ब्याह, यही ला भोंक दे। हाँ? या तो हमार घर छोड़ के भाग जात है, और नहीं तो हमार तनिका खतम कइ दियब। अरे अम्मा जी, ई का कहत हई आप? आखिर हमार गलती का बा? का हम के हई? डाइनिया, कुलच्छरिया, जब से आया है तब से एक के बाद एक मनई खाए चली जाती है। अरे घर का सत्यानाश कइ दिया था। अबहीं कहे जाती है, का कहे हई? अब बोल, जाबी कि ना जाबी हमरे घर से? हाँ? अम्मा, ई तोहार बहम हुए, जवन कुछ हुए के रहत है, उ होई जात है। हमरे आइस कुछ ना हुआ त बा। जौने दिन से त हमरे घर में कदम धरे है, वही दिन से हमरे घर में घटना घटत बा। त काहे ना त जिम्मेदार है, तही जिम्मेदार है। अब तही का हम एक मिनट अपने घर में बर्दाश्त ना करब। कल्ले में अपन झोला झंखड़ी उठाओ, निकल हमरे घर से। ए अम्मा, कहा बा कि नैहरे से बिटिया के डोली उठत है और ससुरे से अर्थी। हम ना जाब अम्मा, कहूँ ना जाब, हम यहीं रहब। अब ठीक बाटे, लागत बा तुहार अर्थिया उठावे के परे। मार दे अम्मा, मार दे, जान से मार दे, मार दे, मरी जाए, छुट्टी मिल जाए, कहानिये खतम होइ जाए। ई कुलच्छनिया चली जाए, सब संकट मिटि जाए। जब तक ई कुलच्छनिया जाए न माई, तब तक अपने सबके ऊपर खतरा मंडरात रहे। ले आ बिटिया, ले आ, ला, ला, दे छतवा, भोंक दिए ही पेटवा में, फाट जाए पेटवा एके। मटकी खाए खाए खूब मोटाए के तंदूरा भई बा, जब से हमरे घरे आए बा। नीक नीक बनावत बा, नीक नीक खात बा, मोटान चली जात बा। मार माई मार, अब त तुहे ब्रह्मा न बचाए पइहैं धनपत्ता से। अरे हे माई हे, ई का करत है? खबरदार माई, अगर हमरे मेहरारू के ऊपर एक्को वार किहू, तो फिर ठीक ना परी। चले जाओ छिन्नी गाड़ू हमरे आँखी के सामने से। अगर बहुत तू अपने मेहरारू कुआरी से बोले आए है। करे माई, काहे करे बेचारी के पीछे परी है? का ई तुअर बिगाड़े बाय? का छिन्नी गाड़ू, तुहका ना देखात बा अखिया से? हाँ? घर में हमरे केतना कांड होइगा? सब कांड यही काइस भवा। अब एका हम बिल्कुल न रहाई देब अपने घर में। का माई, केतना तुहका हम समझाए डरान कि माई ई सब ढकोसला हुअत है, अंधविश्वास हुआ है, ई सब कुछ ना हुअत, लेकिन तू बस यक्का जिद पकड़ के बैठ ही गए है, मनबू ना हमार कहा। तै हमार कहा मानत है उछिन्नी गाड़े? कहे तैसे एका ननियवा के लइजा भाई एकरे नैहरे, खदियारिया, तब काहे ना लइके गए? करे माई, ई बताओ, हम इनके साथे बियाह करे हई, सात फेरा लेहे हई और सात वचन लेहे हई कि इनके जीवन भर इनके साथ निभाउब, इनके सुख दुख में साथी बनब, तो ऐसे कैसे हम इनका भगाई दी? ना भगाउबा? नाही, ना भगाउब, चाहे हमरे ऊपर सुख परे चाहे दुख परे, हम इनका अपने साथ ही लइके रहब। भाग उछिन्नी गाड़े, भाग, भाग हमरे घर से, तहूँ जा निकर जा, जा अपने नानी के लइके जहाँ मन कहे तहाँ रहो, हमरे घर में ठेकान नाई न तनहन। करे माई, ई बताओ, घर दुआर छोड़ के हम कहाँ लइके जाई इनका? कहाँ रहब, का इनका खवाउब? वसे हमसे मतलब नाई ना, चाहे खानदान हुए चाहे ना हुए, जब तै हमार कहा ना मनबी, अपने मेहरी के लइके उड़बी, त फिर जा, जहाँ मर्जी तहाँ रहो। का रे हे बिट्टी, तही ना समझौती माई का? आखिर काहे को हमरा सबका घर से भगावत है? का हम समझाई? आ सही त करत बा माई। तोहार मेहरी जब से आए बा, तब से हमरे सबका जीना हराम होई गवा। कौन जरूरत बा हियाँ घर में रहे तोहरे सबका? जा भागा, जहाँ मन कहा अपने मेहरी के लइके रहा। का रे बहिनिया, तहूँ ऐसे कहबी? नाही, तब और कैसे कही? जा, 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 अपन मेहरी लइके जा, जहाँ मन कहे तहाँ रहा। नहीं, हमरे सबका नंबर लाग जाए, हमरे सब टैं टैं फुस्स होई जाब। सोचत का है, निकल लिया अपने मेहरी के लइके हियाँ से। अच्छा ठीक बा माई, जब तुअर इहे मनसा बा कि हम घर छोड़ के चला जाई इनका लइके, त जात है, चला जाब। लेकिन हे माई, हमरे लगे पैसा कौड़ी नाई ना, और रहे के ठिकानो नाई ना। अगर कहतू माई, तो जवन वह बगियवा में जमीनिया बा अपन, वहीं एक ठो मड़ई वड़ई छाई के वहीं रह लीती। हमरे घर में ना रहते, चाहे जंगल में रहो, चाहे जहाँ रहो, से हमसे मतलब नाई ना। जा मड़ई छाई ले, जा वहीं रहो, जा। ठीक बा माई, जब तू इहे चाहती हो तो जात है, आज घर छोड़ दिया। चला उठा मलकिन, अब जैसे श्री रामचंद्र जी का सीता मैया के वनवास भा रहा 14 साल के, वैसे अपने सबका वनवास होइगा। चला अब जंगल में रहा जाए। चला मलकिन, जब तोहरे रहे से इनके घर में विनाश होत बा, तो चला अब छोड़ दी इनके घर। मेहनत कइके, मजूरी कइके, चाहे जैसे अपने दोनों जने अपन गुजर बसर करा जाए। हाँ, जा, जा एका लइके, जल्दी। एका मनहूस साया खतम हुए हमरे घर के ऊपर से। अरे जा तू जल्दी, पिंड छूटत, तहार मनहूसियत खतम हुआ हमरे घर से। मार के खदियार दिहन, गई डैनिया। अब हमरे कुली घरे सुख शांति से जियबे। गए कुकुरिया गए, गए चपरहिनिया गए। मजा आइ गे, मजा, माई भले भगाई देहे। और का बिटिया, भले भगाई दिहन, ना भगाए होइती ना, त दुइये चार दिन में अपने दोनों मिला निपुरी जाइत। हाँ माई, सही कहत है, पहले तुअर नंबर लागत तब हमार। अच्छा सुन, ई कुल छोड़, हम जात हई बजारे, बजारे से पनीर लै आउब, मटर लै आउब, मशरूम लै आउब, और बेसन वसन लै आउब, और बढ़िया मस्त मटर पनीर का सब्जी, और पूरी छान गरम गरम, और खीर बनाउब। अब जात हई बहिरा खिया से दूध लै आउब, काजू बादाम लै आउब, बढ़िया खीर पूरी सब्जी कुल बनाउब, खूब पार्टी हुए जम के। चपराही चली गए, ओकर मनहूस साया खतम होइगा अपने घर से। अब खूब नीक नीक बनावा जाए, खावा जाए, और खूब खुशी से जिया जाए। हाँ माई, सही कहत है, जा त बजरिया से कुल सामानवा लइके आ, हम बनाई। दुख भरे दिन बीते रे भैया, अब सुख आयो रे। दुख भरे दिन बीते रे भैया, अब सुख आयो रे। दुख भरे दिन बीते रे भैया, अब सुख आयो रे। चली गई पतोहिया अब जियरा जुड़ाया हो। दुख भरे दिन बीते हो भैया, अब सुख आयो रे। दुख भरे दिन बीते रे भैया, अब सुख आयो रे। आ जा रे जाए बहिनी, अबहीं 6 बजत बाटे, और लागत बाटे कि जैसे 8-9 बजि गए हुए। ठंडिया के दिन में तो बहिनी 10-11 बजे ले सूरज भगवान दर्शन ही ना दियत रहे। अब तो बहिनी एकदम भी नौखवे पसरी जात है, है नहीं तो 8-9 बजे ले बहिनी उ ज्वर घाम होइ जात है ऐसे कि घर से बहरे निकरम मुहाल होइ जात है। जाई बहिनी गोबर पाथी आई हाली से, आ तौके चली जाई हरियरा ले आई जुड़ारे जुड़ारे, तौने घामे में कहूँ निकले के ना पड़े। हाँ नहीं तो अब फूका परे जाए बहिनी, यही जून एकदम पसीना से देह तर बतर होई गए। टप टप टपके पसीना, गजब गर्मी का महीना। टप टप टपके पसीना, गजब गर्मी का महीना। बारे बलम परदेसवा में बाटे। सासू ने मुश्किल किया जीना, गजब गर्मी का महीना। सासू ने मुश्किल किया जीना, गजब गर्मी का महीना। टप टप टपके पसीना, गजब गर्मी का महीना। ए का दखिनहा बहिनी, सबेरे सबेरे बड़ी गौनई गावती है। अरे त का करी ललका जीजी, ई त हम जानते हई कि जिंदगी के टेंशन खतम हुए के नाई ना। एसे अच्छा बाटे जवन कुछ बा वही में खुश रहा और हंसत रहा, गावत रहा, अपने मस्त रहा। बात तो सही कही दखिनहा बहिनी, चाहे केहू गरीब हुए और चाहे केहू बहिनी लखपति करोड़पति हुए, टेंशन सबके जिंदगी में बाय। अब भग तू ललका जीजी, मरे खाइए बा एक दिन, टेंशन लइके का करिए? और का हो दखिनहा बहिनी, टेंशन लेहे कौनो फायदा नाई ना, खा पिया मस्त रहा, उहे बढ़िया बा। अच्छा हे दखिनहा बहिनी, गउँवा कौनो खबर सुनिउ कि नाहीं सुनिउ? भग तू ललका जीजी, सबेरे से टहली में भिरानी है, अबहीं केहू मिलबे नाहीं की। सब दुपहरिया में बैठक होए त भले कौनो सौचा ना मिले। चुप रहा तू दखिनहा बहिनी, पूरे गउँवा में डंका बाजि गा बाटे, आ तुमका अबहीं पता ही नाहीं ना। काहे ललका जीजी, का भवा? हो, कहती है का भवा? बड़की जीजी का या बड़काऊ का, कलिया मन का माई मार वार के भगाए दिहिन। कब, कब हो ललका जीजी? अरे हमारी माई हो, आखिर में बुढ़िया कांड कइ गए। हाँ बहिनी, कांड कइ दिहिस बुढ़िया। रोज है तो कररे रहती नहीं। हाँ, चपराही हुए, डाइन हुए, हमरे कुल घरन का खाए लियति बिया। हेन तेन एकदम 24 घंटा बोलती रहे पतोहिया का, मने बड़की जीजी का। अब कहो ललका जीजी, ई बतावा, वनके बुढ़ऊ के मौत आइन गई रही, तो जीजी का उते भरमा में मरि गए, तो हमार जीजी कवन दोष बाय? लेकिन ई अशिक्षा जवन बा अपने देश के मनइन के अंदर में ना, उ खतम ना होए। अरे दखिनहा बहिनी, जे नाय पढ़े लिखे बा, ओके तो बातै छोड़ दिया, आ जे पढ़े लिखे बा बहिनी, उहा यही सबसे गरसित बा। कहो ललका जीजी, कहाँ गइन बड़की जीजी और बड़काऊ? अरे हे दखिनहा बहिनी, सुनत है भिटवा जवन बूढ़ा जमीनिया रही ही, वहीं दोनों जने गा हैं, मड़ई वड़ई धई के रहत हैं। चला भले भवा, हम तो कहित हई ललका जीजी भले चली गईन, कम से कम बुढ़िया के ताना सुने से छुट्टी तो मिली। सही कहू दखिनहा बहिनी, बड़काऊ कमा के लइहैं, जीजी बनइहैं, दोनों जने प्रेम से दुई कवर खइहैं। त ललका जीजी, कौनो मौका में चला जाए, मिल आवा जाए बड़की जीजी से। बेचारो पता नाहीं कौने हाल में हईन। त चल तू ना संझवा चला जाए, हमरे खेतवा में कोहड़ा वहड़ा फरा बा, लौकी वौकी, एक आध दुई ठो तूरी लाउ, ले चला दई दियब, कहाँ पइहैं सब्जी वब्जी। ठीक कहत हऊ ललका जीजी, हमहू सतुआ भुजाए है, एक आध पाव सतुआ लई लियब, जोन्हरी भुजाए रहे, थोड़ी जोन्हरी के लावा वावा लई लियब, अउ ले चला जाए, दई आवा जाए। मान लिया खाना वाना ना बनाए रही है, सतुआ वही घोर के पी लेई है। ठीक बाटे, जा तू गोबरा पाथी आवा, आ हमहू जाए गोबरा पाथी आई। आ तोके चली हरियरा ले आवा जाए, घास वास काट के लाके धई दिया जाए, अउ आराम से खाए पी के सोई जावा जाए। फिर संझा के चला जाए घासी का, तब वैसे हो आवा जाए जीजी लगे। ठीक बा ललका जीजी, अब हमका जाए दिया, हमार मूड़ गरुआई लाग, आज ढेर के भारी लेहे है। हाँ, हाँ, जा बहिनी, जा, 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 जा। टप टप टपके पसीना, गजब गर्मी का महीना। टप टप टपके पसीना, गजब गर्मी का महीना। जा रे जाए बहिनी, दखिनाही सुने रहन, हमहू है गावे लागेन। आज कई रोज से हमरे बिटियवा के बड़ी सुधि होत बिया, एकदम जियरा हमार उलझन मा रहत है। का जनी हमार बिटियवा कौनो मुसीबत मा त नाई ना। वही दिना हमरे बिटियवा के बूढ़ा आई रही त बड़ा उल्टा सीधा बोलती रही, कहा कि अपने बिटिया के लियाई लावा, फारखती कई दिया, हियन तियन बतलाती रही। बहुत समझान बुझान तो गईन ही, लेकिन हमें लागत बा जैसे हमरे बिटिया सथवा कुछ गलत तो नाई किहिस बुढ़िया, काहे से हमार जियरा लागत नाई ना। अब जात ही अपने बिटिया के यही लागे जाबे, अपने बिटिया के हाल चाल लइके आउब। चली देखी पेंशनिया वाला पैसवा आए बाटे, वही मा से 2000 निकाल ली, अपने बिटिया बा काहे कुछ लेहे जाबे। काहे से भैया बिटिया बेटारो के हियाँ जाए तो छूछे हाथे ना जाए के चाही। ई का कहत हईं समधिन जी? आखिर आपे के बेटउवा से तो हम अपने बिटिया के बियाहवा करे हई, तो कैसे आपका पता नाहीं ना हमार बिटिया कहाँ बा? ना तोहरे बिटिया से हमार कौनो रिश्ता बा, और ना तोहरे बिटिया के बारे में हम कुछ जानी। जा, जहाँ तोहर बिटिया हुआ वहीं हेरा, हमसे जिन पूछा। आ यहाँ हमरे सबसे पूछे, हमरे सब का जानी तोहर बिटिया चिटिया कहाँ है, ज्यादा ना हेरा। हे भगवान, हमरे बिटिया के सथवा कौनो अनहोनी त नाय होई गए? ये सब हमरे बिटिया के सथवा कुछ कही त नाय दिहिन? देखा समधिन जी, साफ साफ बताई दिया हमार बिटिया कहाँ बा, नाहीं तो हम कानूनी कार्रवाई करब। नाना, ए नाना, ए नाना, हम जानी थी बड़की अम्मा कहाँ है, चला बताई आपका। एकरे माने बिटिया हमार सुरक्षित बा। चला लाला, लई चला हमरे बिटिया के लगे हमका। आए रहे अपने बिटिया चिटिया पूछे, जाते ना वही कहूँ हियरे। आ जाए दे बिटिया, अब्बे हेरबई करी है। अपने दोनों जनी कवन गर्ज परी बा। अच्छा, ए बिटिया, ई कुल छोड़ा, ई कहत हई ना कि तोहरे ससुररिया से फोन आई रहा, तो तोहार बूढ़ा कहत रहिन ही कि बिहान गड़िया लइके पठावत हई अपने छोटके बेटउआ का, अब बिदैया कराई दिहियो। बूढ़ा हमरे फोन किहे रहिन का माई? हाँ बिटिया, तोहार बूढ़े फोन किहे रहिन। और उनके बोलिया से लागत रहा तबीयत उनके खराब बा। कहती रहिन हमसे कि एनहन बीचे हमार तबीयत तिनची डाउन होई गए बा, करे वरे के नाय मन कहत टहल वहल, खाना पीना बनावे में बड़ी दिक्कत होती बा। और बड़की जेठनिया तोहार चली गई बा नैहरे, लइकवन का छुट्टी भई रही। तो वह कहत हइन कि पठाई दिया, हमें कम से कम दुई कवर बनाई खवाई है तो। अबे तो माई, लेकिन हमारी ताई जिम्मी चू वाली पांच साड़ी खरीदियो, और बढ़िया वही महका चूड़ी के सेट, और मेकअप का जल्दी हो मरी जाए। अरे बिटिया, पहिल पठौनी हुए तोहार, पहली दाएं ससुरारी जाती है, तो उहे सड़िए खाली खरीदब? बहुत सामान खरीदब बिटिया, दाना चबैना जुहाउब तोहरी ताई, मिठाई दियब, लाई दियब, गट्टा दियब, ढूंढी बनवाउब, लड्डू बनवाउब, खाजा बनवाउब, तोहरी ताई साड़ी लियब, तोहरे बूढ़ा के ताई लियब, डाली, डौरा, सूप, मौनी, बियना, और सीधा पानी कुल दियब है। टेंशन ना लिया तू। अब कवन कहीं हमरे ढेर के खवैया है, तू हई, हम हई। अब 15 बीघा खेते का अनाज कुल धराई त बाटे, उ सब का हुए? कुल लदाए दी बिटिया, लइके जा, तोहार बूढ़ा खुश होइ जइहैं और तुहू खुश रहबो। सही कहत है माई, जेकरे नैहरे से ढेर ढेर आवत है, ससुरे मोके बहुत मान जान हुअत है। हाँ, वही मारे तो बिटिया खूब लाद फांद के पठाउब तुहका, खूब गरू गम्हीरे जायु, तौने तोहार बूढ़ा उढ़ा तोहार खूब इज्जत करे, खूब तुहका माने। हाँ, खूब बढ़िया से तोहार जिंदगी कटे। तो ठीक बा माई, जब बिहाने जाए के बा हमका, तो हमका पैसा दे दे 5000 रुपया, और हम चली जाए ब्यूटी पार्लर, जाए फेशियल वेशियल कराए आई, थ्रेडिंग व्रेडिंग बनवाए आई। अरे काहे नाई बिटिया, रुपया कमी बाटे तोहरी ताई? चला, चला दियत है 5000, जा थ्रेडिंग बनवाई लिहू, बरौनी नचुआई लिहू, बार उखरुआई लिहू, मूड़े महकाए। बा कमाई, मूड़े महकाए बार नाई उखरुआई जात, कटुआई जात है। हाँ, उहे बहिनी, हमरे कुछ समझाई में ना आवत, मेहररुए हथवा गोड़वा महकाए, कुल उखरुआवत हिन बार बार, उहे सुने है का हम जानी थी। चलू बिटिया, गन्ना बेचे रहन 50,000 का, ऊ धरे है, 5000 का भूसा बेचे रहन, ऊ धरे है, हर महीना में 3000 का दूध बिकात बा, ओका धरे नहीं बटुअर बटुअर, 2000 खेतौनी के पैसा आवत बा, 2000 पेंशनी के पैसा आवत बा, सब बटुअर के धरेन त हई। अब तुहिन का कुल ढुआई ढुआई दियब, और के हमरे बा? वका डैनिया त भगाइन दिहन, अब कौन खर्चे बा हमरे? चला बिटिया, इतना धूमधाम से तहार विदाई करब ना कि हमरे गौंवा वाले देख के आही दहकी जइहैं, और तोहरे ससुररिया वाले त देख के चकित होइन जइहैं। अरे माई, हमार बूढ़ा उढ़ा त निहाल होइ जइहैं, कहिहैं, "अरे, हमरे छोटकी पतोहिया खिया से एतना सामान आए बा।" टेंशन ना लिया बिटिया, एक टाली सामान तुमका दियबे भर के, एक टाली। जैसे मनई गौने बियाहे लौटत है दान दहेज लइके, वैसे तू जाबू पठौनी में। का बताई बहिनी, नैहरे में रहत रहन मजे से, दू कवर खाई लेत रहन बनाई के, अब परी रहत रहन। दिन भर सोई, दिन भर मोबाइल चलाई, चली जाई बगिया में आम तूर तूर खाई, वहीं सियर पैतिया खेली, कबड्डी खेली। अब ससुरे जाब बहिनी तब थोड़ा इतना आजादी मिले। संझा सबेरे दुपहरे बर्तन मांजा, खाना बनावा, कपड़ा छांटा, बूढ़ा का गोड़ मींजा। और ऊपर से बहिनी मनसेधुओ के सेवा करा। चला कौनो बात ही नाहीं ना बहिनी, आखिर इहा तो जरूरी बा। लेकिन तब बहिनी का जानी काहे बड़ी डरी लागत है ससुररिया का नाव सुन के। हम ना जइबे बलम घर हे माई, हम ना जइबे बलम घर हो। हम ना जइबे बलम घर हे माई, हम ना जइबे बलम घर हो। हमके लागे बहुत देरी, हाय हाय, बहुत देरी हे माई। हम ना जइबे बलम घर हे माई, हम ना जइबे बलम घर हो। लिया नाना, पहुँच गया। इहे आ हमारा बड़का दादा और बड़की माई का मड़इया। यहीं रहा थे दोनों जने। लेकिन नाती, बिटियावा हमार नाई देखाती बा। अरे नाना, यही जंगल में कहूँ लकड़ी उकड़ी बीनत होइहैं। आप बैठे खटिया पर, हम बलाए लावत हई। बतावा भला, एतना बड़ुआर घर दुआर देख के, इकलौता लड़िका देख के हम अपने बिटिया के बियाह करे रहन कि हमार बिटिया जाए तो सुख करे। तवन हो देखा, हमार बिटिया यही जंगले में आइ के रहत बिया। आइ गई बिटिया। अरे मोरे बापा, ई कौन घरनवा मा हमका तू भेजिनि दिहा मोरे बापा, ई जरत जिनगिया बीतत बाटै रे मोरे बापा, ई। जिनि रोवा बिटिया, जिनि रोवा। हम तो अपने हिसाब से नीके घर दुआर देख के करे रहन बियाहवा, लेकिन बिटिया लागत तोहार नसीबवा ही नाई ठीक बाय। अरे मोरे बापा, ई जौन दिना से गोड़वा धरे बाटी मोरे बापा, ई तहिया से बूढ़ा ताना प ताना मारत बाटिन, कौनो करमवा न बाकी लगाइन रे मोरे बापा, ई। अरे हमार बिटियावा, तइका बड़ा कष्ट बा, हम काव करबै करी। बूढ़ा हमका पपिनिया, पपिनिया कहि के बोलावा थी मोरे बापा, ई। कहिहैं जब से तू आइन बाटिउ, हमरे घर कई सत्यानाश होई जात बाटै बापा, ई। कहिहैं तू पनौती हायु, चपराहिन हायु, सत्यानाशिन बाटिउ। रोवा जिन बिटिया, जिन रोवा। तोहार रोउब सुन के हमार करेजा फाटत बा। जौने के मारा त हम आपन खेत बारी बेच के, कर्जा ऋण लई के, तोहार अमीरे घरे बियाह किहन कि जा जिंदगी में सुखी रहा, लेकिन बिटिया तौने पे तोहका सुख नाई ना। अरे मोरे बाबा, ई का जानी कवन करमवा लइके उतरी बाट्यो। रे मोरे बाबा, ई। अब का रे बिटिया, ओतना बड़ा तोहार घर दुआर बा, 10-15 बीघा खेती बा, त तू सब हियाँ जंगलवा में आइके काहे रहत है? अरे मोरे बापाई, जौने दिन हम आएन वही दिन हमार बुढ़ऊ खतम होई गए, फिर दूसरे दिन बछिया खतम होई गए, फिर एक ठो, दुइ ठो पिल्ला खतम होई गए, फिर एक ठो बकरी रही वो खतम होई गए, एक ठो कुकुर रही वो खतम होई गए। यह कुल देख के हमार बुढ़िया कहे कि तैं अपसकुनी हो, तैं हमरे घर में रहे लायक नाय है, तैं हमरे घर में रहबी त हमरे घर के विनाश होई जाए। एक महीना हम रहेन ओई घर में बाबू, हमार बूढ़ा 30 करम हमार कई दिहिन, न सुख से खाए दिए, न सुख से जिए दिए। और जानत है बाबू, यही गाँव में तीन चार जनी हैं इनका सिखावे वाली, सब कहे कि तोहार पतोहिया पनौती हुए, जब से आए बा तब से कुल बंटाधार होई जात बा, एका भगाई दिया, एका निकाल दिया। हाँ बिटिया, तोहार बूढ़ा घरौ गई रही, हमसे कहीं अपने बिटिया के लियाई लावा, हमरे बेटवा से फारखती कराई दिया, लेकिन हम केहन ना, इतना मुश्किल से बिटिया के बियाह कर पाए हई, हम तलाक करावे के ताए, हम साफे मिनहा कई दी। अरे बाबू, वही दूसरे दिन तो हमरे सबका मार के निकाल दीन। तब से यही मड़ई छाई के यही रही थी दोनों परानी। वही जाते कामे पर, हम अपनी है दिन भर लकड़ी वकड़ी बीनी थी, तो अपन दोनों जने बनाई थी, खाई थी। चला, कौनो बात ही नाहीं ना बिटिया, भगवान रामो जी का 14 वर्ष का वनवास भा रहा, त सीता मैया उनके साथे 14 वर्ष वनवास काटिन ही। तू अपन पत्नी धर्म निभावत हउ बिटिया, बहुत अच्छा काम करत हउ। तोहरे बूढ़ा के यह बहम बा बिटिया कि तोहरे रहे से उनके घर का विनाश हुए, तो तू जिन जा उनके घरे, तू यहीं रहती है, यहीं रहा। दोनों जने अपन कमा खा, और कौनो चीज की कमी हुए तो हमें बताई दिया करा, हम लाई के दियब तोहरे सब। कौनो कमी नाई ना बाबू, दुइये जने तो खवैया है, खर्चा ही कहाँ बहुत ज्यादा बा। दिन के 400-500 कमा के लौटे हैं मैं, और हमहू बैठी नाई रही बाबू, लकड़ी फाटा बीन बीन लावा करी थी, कुछ बेची ली थी, दुइ चार पैसा हमहू कमाई ली थी। लिया बिटिया, तोहरी ताई साड़ी वाड़ी लइके आए हई, धइ लिया पहिरियो। और सुना, तोहरे बूढ़ो के ताई एक दुई साड़ी लाए रहन, तोहरे नंदियो के ताई लाए रहन, लेकिन अब केहू के ना दिहू, धइ लिया तुही पहिरियो। अब बिटिया, यही में नमकीन बा, बिस्कुट बा, काजू बादाम बा, 2 किलो गुड़ बाटे, कुल हिम धरे है, अपन धइ लिया खाइयो। यो काय कुल के कवन जरूरत रही बाबू? ए बिटिया, जरूरत काहे नाई ना, तोहार बाप होई बिटिया, चिंता रहत है तोहार हम। अब हने ले बिटिया, ये हमार दुई पैकेट बेसन बा, एक पैकेट चीनी बाटे, 5 किलो पैकेट, निरमा बा, साबुन बा, शैम्पू बा, तेल बा, पाउडर बा ठंडा, एक पैकेट सूजी होए, और दरिया बा एक पैकेट, और एक पैकेट में काजू बादाम होए, और रिफाइंड बा 5 लीटर वाला। का कुल लइ जा धइ लिया बिटिया, अपन नहाई धोई छाँटियो और बनाई खाई। अरे बाबू, इतना पैसा खर्चा करे कवन जरूरत रही? ए बिटिया, एका हम खरीद के नाई लाए हई, जानत हयू, एक ठू कंपनी खुली बा अपने बजरिया में, वही में ई सब पैकिंग हुआ था। त हमहू दिन भर बैठा रही थी, खेती बाड़ी अधिया दइन देहे हई। तब एक जने बगलिया के जात है पड़ोसी हमरे, जौन पाड़े काका है, हमसे कहिन चले खुए, तुहू चला, बैठे बैठे खाली इहे पैक करे के बा। हम कहेन दिन भर बैठे रही थी, अपन चला जाई, दुई पैसा कमाबे करब। तो ई सब वहीं मिलत है खाए पिए के ताई हमरे सबका। तो कुल बटुअर बटुअर धरे रहन, लायन तोहरी ताई। का करे इतना हैरान हुआ थे बाबूजी, यही उम्र पे काम करे जरूरी बा आपका? जावा ना करा काम वाम करे। अरे बिटिया, बहुत भले बात आए, हुआँ जाई थी, बढ़िया एसी चलती रहत है, एसी में बैठ के खाली बैठे बैठे पैक करी थी अपन। हमरे समौरी यहाँ सब अपन सबसे बोली बतलाई थी, हंसत बोलत ऐसे दिन पार होइ जात है। अब घरे रही थी बिटिया, टाइमे नाय पास हुआ है। अब हने ले बिटिया, 2 किलो छेना लाए है, तहूँ खाई ले, दमादो जी का दई दे, आ हे लड़िकवा के दई दे, बड़ा बढ़िया लड़िका बा। आयन तोहरे बूढ़ा से पूछे लागन, तोहर बूढ़ा बतउबे न करें। तब यह लड़िकवा कहिस कि चला नाना, हम बतावत हई बड़की अम्मा कहाँ हईन। ओनही बूढ़ा हमार हमरे सबका देखे चिढ़ाथिन, बाकी हमरे पड़ोसवा मा के कुल मेहररुआ हमका मानथिन बाबू, उनका लड़िकवा बहुत महात है। अच्छा ठीक बा बहिनी, हिम्मत कई के रहा अपने हिसाब से। अब हम चलत हई, कौनो दिक्कत परेशानी होए तो फोन कई के बतायू। ठीक बा बाबूजी। अरे मोरी बिटिया, अरे मोरी माई, अरे मोरी रनिया, अब किया का सबेरवा दुई लतवा मारी के उठबे मोरी बिटिया। अरे मोरी मैया, अब किया का गलियावा गलियावा हेरबी रे माई। अरे मोरे अरे बस करा अम्मा, अब जिन रोवा, ससुरारी पठवती हउ, जियल मा नाय, मारे एकदम कारण किहे जाती। जा बहिनी बैठा गाड़िया मा, बुढ़ऊ तोहर अकतान है। अरे अब गर्मी के दिन हुए, अब्बे घाम हुए लागे और गर्मी लागे। जा समकेरे जुड़े जुड़े चली जा, बैठा गाड़ी मा। जा बिटिया, जा, अच्छे से रहियो, पहुँची तो फोन फाटा किहियो। ए समधी जी, बिटियवा हमार सबेरहिन से रोवती बा, गटइया वटइया झुराई गए हुए, वही चौराहा पर रोक के कहूँ जूस वूस पियाई दिहा, मैंगो वाला। चिंता ना करा समधिन जी, अब्बे चौराहा पर रुकब हमरे सब, और पानी वानी पियब तब फिर आगे बढ़ब। अरे मोरे माई, रोवा जिन बिटिया जा। बसा नगर जरी जइहैं, जवनी गली आई दुलहिन जइहैं। बसा नगर जरी जइहैं, जवनी गली आई दुलहिन जइहैं। सासू का जरिहैं, ससुर जी का जरिहैं। सासू का जरिहैं, ससुर जी का जरिहैं। अपने दुल्हा का भूजी भूजी खइहैं, जवनी गली आई दुलहिन जइहैं। हाँ? अरे मोरी मैया, अरे मोरी भैंसिया, छोड़ के काहे चली गयू मैया। अरे बनवारी के माई, ई तोहार भैंसिया कैसे मरी गई बहिनी? अरे बहिरा बहिनी, कलिया संझवा खवायन पियायन, सबेरवा उठेन, सबेरवा गयन खवायन, पानी देखायन, तबले बहिनी ठीक ठाक ही रही। तब के का जनी काउ भा बहिनी, चट्टई पट्टमा चली गए। अरे रमवा हो, 80,000 के भैंसी रही बहिनी, माटी में मिली गए। आहा। तुमसे कहत रहन बहिनी कि तोहार पतोहिया बहुत मनहूस बाटे, वका साया जब तक यही गाँव पर रहे, तब तक गाँव सुख शांति ना रहे। अरे त बहिनी, वका त खदियार दिहन, घर से निकार दिहन, जाए के हुआँ भिटवा पर रहत बिया। भिटवा केतनी दूर बा? आखिर गाँव में लगा त बाय, गाँव में त शामिल बाय, त वका असरिया वहीं बाय। और का अम्मा, गउँवा छोड़ के थोड़ो गई बा तोहार पतोहिया, आखिर गउँवा के लागत बाय, तो ओकर असरिया कहाँ खतम होए? ई सब वही जाति हुआ तो बाटे। जानत है बनवारी के माई, जब तक तोहार पतोह जिंदा रहे, अब ये गाँव रहे, तब तक तोहरे घर में सुख शांति ना होई सकत, एका पक्का जान लिया। और का, अगर चली गई हुआ तोहरे घर में इतनी घटना ना घटत। देखत हो ओकरे जाए के बाद तोहार भैंस मारी गए, वहरी तोहरे अम्मा के गोड़ टूटी गवा, यहरी हो देखा पड़ोसिन जवन तोहरे हईन, तोहर पटीदार, उनके लड़िका चटाई गवा। अब यही बगली जवन तोहरे घर बाटे, इनके बिटिया के गिर गए बेचारी को के हाथ टूटी गवा। जबले अम्मा तू अपने पतोहू के एकदम से खतम ना करबू, या तो नैहरे ओकरे भेजवाई दिया, या तो एकदम से राही से हटाई दिया, तब्बे जान लिया भले भले बा, नाहीं ऐसे घटना घटा करे। सही कहती हो बहिनी, वही के जाति कुल होतई बाटे। अब अनका नानी के हम जान से मार देबे। और का, एक मनई मरी जाए तो का हुआ दुनिया घटी ना जाए, कम से कम तोहरे सब त सुकून में रहबू। और का बहिनी, हमरे सब त तोहरे भले के ताई कहत है, बाकी तोहार जवन विचार कहे तवन करियो। अच्छा अम्मा, अब चलत है, भगवान तोहे दुख झेलक शक्ति दिए। चलत है बहिनी, हमरे बतिया ध्यान दिहु, सोच समझ के करियो जवन करियो। एहमा सोचे समझे का बा, एकरे ननिया जाति हमार सब सत्यानाश होई जात बा, हमार गोरू बछरू सब खतम होई गए, हमार मनसेधू चला गा, अब कुछ बाकी बाटे? अब हमहिन बची है, कहूँ हमहू न ट्याय होई जाई एक दुई दिन में। नहीं, नहीं, हमें जिए के बाटे, हम मरब ना, भले हमका मोटकी के मारे के परी जाए। चलत हई रात भर गणासा पहटब, अब भिनौखा जाए के ओका मोटकी के बोटियाए जाउब, काटी, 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 टुकड़ा, टुकड़ा कइके जंगल में बहाए दियब, होई जाए ओकर खात्मा, तब होई हमरे घर में शांति। नहाई धोई लिहू दुलहिन? हाँ सासू जी, हम नहाई लिहन, नहाई के पूजा पाठ कई लिहन। अब बतावा, अब का करे के बा? देखा दुलहिन, काल्हि तू आई हू, आज तोहार पहली रसोई हुए, त जा खूब बढ़िया खीर पूरी कुल बनाई लिया। अब बटवाला पड़ोसी के कुल चार छह मेहरारू अइहैं खाए। त ठीक बा सासू जी, जात हई बनाई लिया। जाई पड़ाइन ओड़ाइन खिया जनाए आई। आज हमरे पतोहिया के पहली रसोई हुए, सब जनी अइहैं, आपन खइहैं पीहैं और बखान करिहैं हमरे पतोहू का। माई, ए माई। काव भवा रे निन्हका, रोवत काहे है? ए माई, दादा खेतवा से आवत रहे, उनका सांप काट लिहिस, मरि गए। अरे माई रे माई, ई काव कहत है बेटउवा? हाँ माई, सही कहत हई। अब दादा ये दुनिया में ना आए। अरे मोरी मैया, अरे मोरे बपई, अरे मोरे रंगवा, अरे मोरे राजाऊ, आय, अरे वो का अरे हमार दादा, अरे माई, भौजी कउते इतनी बड़ी आफत आइ गए। हाँ बेटवा, तू सही कहत हा, काल्हे आई, अब आज हमरे मनसिया दुखाई लिही। सही कहत है माई, भौजी चपराहिन हईन, इनका गोड़ी नाई ठीक ब्या। हाँ बेटवा, ई कुलच्छनी हुए, कुलच्छनी, डाइन हुए, पहुँचते हमार सुहाग खाई ली, अरे मोरे रमवा, अरे मोरे रमवा। बताओ माई, इतना दिन से अपने सब रहत रहन है, कहूँ कुछ भवा हा? कुछ नाई भवा, इनके एक तो दादा खतम होइ जाए। अरे मोरे रमवा, बकिया कैसे हरवा करब रे रमवा, अरे मोरे रजाऊ, अरे मोरे रमवा। अरे मोरे बापाई, अरे मोरे बापाई। राम हो, काल्हे हमार पतोह आई, अब आज इतनी बड़ी घटना घटि गए। ई तो महापापिनी बा, महाकुलच्छनी बा, एकदम पनौती बा। अगर ई दुइ चार दिन और रहि जाए, तब तो हमार पूरा खानदान वही साफ होइ जाए। नाही, नाही, हम एकरे डैनिया चक्कर में अपने पूरे कुल कई नाश ना करवाउब। एका हम खदियर के रहब, अब एको मिनट एका अपने घर में न रहे दियब। ठीक कहत है माई, बलाव इनका और भगाए दे अपने घर से। पतैया, ए पतैया। अम्मा जी, बनावत है खीर पूरी। हाँ, खीर पूरी जरी जाए, हियाँ आवा पहिले। का भवा सासू जी, इतना गुस्सा काहे है? और ई देवर जी रोवत काहे है? अरे डैनिया, चपराहिनिया, पहुँचता हमरे मनसेधू खाई लियो, तब के पूछत हऊ काहे के रोवत है? हमरे मनसेधू उठाई लाई गयू, चबाई गयू, तब्बे रोवत बा हमार बेटउआ। अरे सासू जी, ई का कहत है ना? ई कहत है, त डाइन ह, त पापिन ह, त चपराहिन है। तोरे अउते हमार मनसेधू चला गा, पहिले त नाई कही हो कुछ भवा, आज तोरे अउते चला जाए। भगा दे माई इनका अपने घर से, अपने घर में रहे लायक ना है ये। ते हमरे बाबू खाई गईन, मर गए हमार बाबू। ए मिहे पतार की रह पकड़ा, अब भाग अपने नैहरे, हमरे घरे एको मिनट तोहार रुकक जरूरत नहीं ना। जन चल निकल। ए सासू जी, ऐसे जिन कहा, शादी बियाह बाबा हमार तोरे बेटवा से, कहाँ हम जाबे? जहन्नुम में चली जा, मरी जा, बूड़ धसी जा, कुछ भी कई ले, लेकिन हमरे घरे ना आई रहे के बा। अपने घर का सत्यानाश करवे ताई तनिका राखब हम, हाँ? निकल, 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 जल्दी निकल। हे भगवान, इहे व्यवहारवा त हम, हमार माई हमरे भौजी के सथवा करे रहन, और उहे व्यवहारवा हमरे सथवा हमार बूढ़ा करत है। हम काव करी रमवा, लागत बा हम और हमार माई जवन अपने भौजी के सथवा करे है, उहे लौट के आवत बा। खड़ी होई के हियाँ मंतर का पढ़त हऊ? जात हऊ कि नाय कि मार के भगाई? ए माई से जिन करा, हमरे ऊपर दया करा अम्मा जी। दया करी? तू दया के पात्र हऊ? कल्लम निकल जा, नाय मात मात अब तुमका नैहरे तोहरे खदिया। लछनिया, डैनिया, चल भाग हियाँ से। ते पनौती हो, पनौती। अरे रामा, अरे मोरे राजाऊ। सब हटत है आज। आज मोटका काम तमाम करे के बा हमका। अभी पपिनिया धरती पर रहे लायक नाई ना। अब जब तक एका मार ना डालब, तब तक हमें शांति नाई ना। एका ना मारब तो हमहू ना बचब। अब एका मारे जरूरी बा। अरे माई रे! कलिया बहिनी, तही का का भा? कैसे अचानक आई गए तै? ए माई, हमार बूढ़ा हमका मार के भगाई दीन। मार के भगाई दीन? काहे का? ए माई, कलिया हम गए, अब आज हमरे बुढ़ऊ मर गए। त कहा था, तू चपराहिन हुआ, तू डाइन हुआ, तू पनौती हुआ, पहुँचते हमरे मनसेधू खा लियो। एक टाइम हमका मार के भगाई दीन। आही रे हमारी मैया, अरे मोरे बापा, इहै करमवा हम अपने पतोहिया के सथवा करे रहन, उहै करमवा हमरे बिटियावा के सथवा होई गा। जान रे माई, बुढ़िया सड़िया वड़िया कुल निकलवाई लीस। उ तो कहा वही अपने बेगिया में सुटवा धरे रहन, पहिन लियन। गहना वहना कुल चोर लीस बुढ़िया। हमका मरबो कीस माई। ए बापा रे बापा, बतावा बहिनी, उनका मारे के रहा तो मारबई करते, एहमा हमरे बिटियावा कवन दोष रहा? आज उनके मौत ही रही तो मारिन जाते, चाहे हमार बिटियावा गए होत, चाहे ना आए। ए हमारी मैया हो मैया, यह गलतिया तो हमहू करे हई। हमरे पतोहिया कउते हमार मनसेधू चला गा, कुल दोष अपने पतोहू पे हम मढ़ी दिहन कि ओकर कौनो दोष नाई रहा। अरे बाप रे बाप, ई का हम कई दिहन दादा। अरे हमारी मैया हो मैया, उ तौ कहा अपने पतोहिया के बालन नाई, आज ओका हम काट डराइया रहन। अगर मार डराई होई बहिनी तब का होतै?